दखिनाही, ए दखिनाही। हाँ, हाँ, का बा चमेली के पापा? का बताई, तहरे त कुछ समझइन में ना आवत। का समझइन में ना आवत, का भा? अरे, इतना बढ़िया ठंडा मौसम बा, त इनाय के लाए के पकौड़ी सकौड़ी बनावा, खावा जाए बढ़िया मजे से बैठ के। तब का जने का करती है, बैठ के टाइम पास करती है। पकौड़िया त हमरा खाए के मन करत रहा, लेकिन बहुत ढेर के तू बेसनवा और तेलवा लाए के धरे हा खरीद के। यही से चली गरमे गरम पकौड़ी छानी और खा बैठ के। हाँ बहिनी, देखत यहाँ तेल वेल वैसे इतना महंगाई गा बाटे। इतनी महंगाई में मनई कहाँ ले तेल फुलेल जुहाए पावे? आ एक जने मोदी जी है, वनहु एक दाई दिहिन 1 लीटर तेल, आ पकौड़ी सकौड़ी छान छून के खा लिया गा, उहो खतम होइगा। आ तब से तेलवे नहीं दिहिन मोदी जी। हर महीना मिलत तभो भले रहत बहिनी, आ एक दाई मिला तब से मिलबे नहीं की। अरे दखिनाही, ते टेंशन ना ले, ते टेंशन काहे लियत है तेले की ताई? ते आलू आलू छील, सब जुहाव, हम जात हई अब्बे झट से खरीद के लेके आवत हई तेल अउ बेसन। जाने दखिनाही, हम झट से गए बाजार और झट से लेके आए सामान। 10 मिनट से ज्यादा लागे ना, तलिक तू जुहावा सब चीज। अच्छा, अच्छा, ठीक बा, तो फिर जा जल्दी से और लेके आवा। झोरवा वहीं खुटिया में टांगा बा, वहीं दलानिया में, जाके ले लिया झोरवा। हाँ, हाँ, जात ही हम ले लेबे। और जल्दी जल्दी जुहाए रहा तू, ताकि जैसन लेके आई बस छनहिन का रहा है। अरे हाँ, हाँ, जा पहले तू लेके आवा सामानवा। जात ही। लावा बहिनी, जल्दी से जुहाए उहाए ली, अब्बे लेके आई हैं, तो गरमे गरम पकौड़ी छानब और खावे, खूब मजा आए। अहे भैया, बहिनी, दीदी, अगर तोहरे सबका खाए के होए, तो तोहरे सब आवत जाए, तोहरे सबका मिले। हाँ बहिनी, लावा जुहाए ली तो फिर जल्दी जल्दी कुल सामान। बोल चूड़िया, बोल कंगना, हाय मैं हो गई तेरी साजना। ले चल, ले जा, ओ ले चल, ले जा, सोहणिए दिल ले जा, ले जा। जरई जाए, पियजिया नाई ना। का बताई बहिनी, अबही तो हमरे बड़ी तेज पितकुआ लागी। ई भूले वाली बहुत बेकार बीमारी बा हमरे। हाँ बहिनी, रिसी लागत है। देखत यहाँ, झिनकुआ के पापा जात रहे बाजार, अब उनसे तेल और बेसन मंगायो, अब प्याज रहबे नाई करी, प्याज मंगउबे नाई की, हमें ध्याने नहीं रहा। का करी बहिनी, का बताई, अब बिना प्याजी कौन पकौड़ी बने? अबही झिनकुआ के पापा गए, अवन से कहे हुई, तो ले आवते पियजियो आपन 2-4 किलो। लेकिन हमें ध्याने नाई भवा। अब का करी बहिनी, हमरे तो कुछ समझ में नाई आवत बा। अब बिना पियाजी कौन पकौड़ी बने? हे बहिनी, अबही हमें याद आवा। यही सही तो सबके खेतवा में हुअबे करे पियाज, बंधा, लहसुन, मिर्चा, धनिया। हे बहिनी, मोटकऊ जिज्जी के वहीं बोई बाए बंधा। आ पियजियो बाए, पियजियो। अहे बहिनी हे, अब का करबे करी? अब तो कुछ होई नाहीं सकत। आ जात हई वहीं मोटका जिज्जी के में से गठुआई लाउब। मोटका जिज्जी अबहीं कहूँ गए हैं, गोबर सोबर पाथै, होइहैं, हइये ना। और जाइत हई, चुप्पे से गठुआई लाउब, अब बनाउब बढ़िया मस्त गरमे गरम पकौड़ी, और खाब। तै सब बतावत ना जाए मोटका जिज्जी से। हाँ, नहीं तो चुगली कइ दिया जा। तै सब बतावत ना जाए, तोहरा सबका खवाउब। आ जाई जल्दी से ले आई अब, नहीं तो ही बतियात रह जाब। चूड़िया बोले कंगना, हाय मैं हो गई तेरी साजना। तेरे बिन दिल नहीं लगता, मैं तो मर गई। ले जा, ले जा, सोहणिए दिल ले जा, ले जा। हाँ, सोहणिए दिल ले जा, ले जा। हाँ। अरे का बताई बहिनी, हम तो एकदम हई पागलिन, गाना गावे में भिराई जाई थी। कहाँ हम काव करे जाती रहे और कहाँ काव करे लागे। जाई हाली हाली बहिनी, नहीं तो अब्बे आई जाइए झिनकुआ के पापा, कहिहैं वह देखा, दखिनाही का जनी कहाँ गायब होई गए। अरे, अरे, कहाँ जाती है हो दखिनहा? मारी हाफत डाफत जाती है एकदम जल्दी जल्दी। ये कुछ ना ललका जिज्जी, ये हमार तिनची पेटवा ऐंठत रहा ना, तो वह जात है वही खेतवा कोरिया। अच्छा, अच्छा, तबे हम कही कहाँ मारी एकदम जाती है हाफत डाफत हाली हाली। तो फिर हटा ललका जिज्जी, जाए दिया हमें। हाँ, हाँ, जा दखिनहा, जा। देखत यहाँ बहिनी, ई ललकी भतार काटी का जनी कहाँ से आके फाटी पड़त है। हाँ बहिनी, ई लखतिन रहत है, लखतिन रहत है कि के कहाँ आवत बा, के कहाँ जात बा। और जैसे निकरे केहू घर से, तुरंत आके फाटी पड़े, सामने आके खड़ी होइ जाए, पूछ ले तुरंत, टोकिन दे कि कहाँ जात यहाँ, का करे जात यहाँ, कैसे जात यहाँ, काहे जात यहाँ। महै चपरही बा ई ललकी, मारिस पूरा मूड खराब कर दीस हमार ललकी भतार काटी। जाई जल्दी सब, नहीं देरिन होती बा। बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी, पिया जी बिना पकौड़ी कैसे बनी, पिया जी बिना पकौड़ी कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? बंधा बिना पकौड़ी कैसे बनी, बंधा बिना पकौड़ी कैसे बनी? जरई जाए बहिनी, ई खेतवा बड़ी दूरी बाटे मोटका जिज्जी के। हाँ, यही कहूँ आरी बगल हुआ, तब सही रहा। जल्दी से उखाड़ के लेके भाग आवत। उतनी दूर खेत बाटे, आधा घंटा तो लागत जाए में। आ जल्दी जाई बहिनी, अबही मोटकी गई हुए गोबर ओबर पाथे, आ जल्दी से जाई, नहीं त अब्बे आई जाए। बड़ा जोर बंधा लाग बाय हो बहिनी, मोटकी खेतवा मा। आ जरई जाए बहिनी, मोटकी यतरी कंजूसी बा, यका हम नाई जानती रहे। जानी बहिनी, वस तो बड़ा दखिनहा बहिनी, दखिनहा बहिनी कहा थिन मोटकाओ। आ यतना जोर बंधा लाग बा इनके खेते मा, नाई कहीं कि लाओ, अकाद फूल कहियो दे दी दखिनाहियो का, आपन पकौड़ी सकौड़ी बनाए के खाई लिए। बहुत दुष्टी बाई मोटकी। अहे बहिनी, बंधवा तो लागे बा यतरा जोर, आ लेकिन का बताई बहिनी, हमरे डर लागती बा, डर कि कहूँ मोटकी आए न जाए, नहीं तो आए के फाटी पड़े। अहुए बहिनी, मोटकी आए त आवे दिया, हमें कौनो दिक्कत नाई ना, डराई ना हम मोटकौ से, हथियौ से। आ आज हमार बंधक पकौड़ी खाए के मन कहत बा, तो फिर हम खाब, चाहे चोरी कई के खाब, आ चाहे डकैती कई के खाब, लेकिन बंधक पकौड़ी खाब जरूर। आ हमें केहू डर नाई पड़ी बा, मोटकौ अइहें तो अइहें, देख लिया मोटकौ का। कौनो हुआ मोटकौ बड़की सधुआई नाई भई हैं, वनहु दूसरे के में चोरावत हैं। आ तब है तो इतना मोट के हाथ यस भई हैं, सबके माँ के चोराई चोराई मांगी मांगी जौने पावत तौने खा करत हैं हरदम। आ तब है मोटाई गए हैं हाथ यस, आने नाई। हे बहिनी, चल थई लइके जा मोटकौ के में से बंधा उखाड़ के, अब अगर मान लिया दिए खोक लिए, तो फिर अगर कुछ कही है तो हमहू कह दिया, हम कौनो डराई थी नाई। अच्छा लाओ बहिनी, जल्दी से उखाड़ के लेके जाई, नहीं तो पूरे मोटकी आई जाए। हम तो यही बतलाई में भिराई जाई थी। देख ली बहिनी, अरिया बगलिया केहू आवत तो नहीं ना। यही दिया तो केहू नहीं देखात भाई। आया हो अरिया केहू नहीं ना। अब बहिनी जल्दी से काट ली बंधवा, लेके भागी। बहुत सुंदर सुंदर बंधा बा बहिनी, बहुत सुंदर सुंदर। राम धे लालच लागत बा, लालच बंधवा देख के। अहे बहिनी, एकठी तो काट लिहे बंधवा। आ हमार मना कहत बा कि एकठी और काट ली। हाँ बहिनी, अबे चल थई एक बंधा के पकौड़ी छान लेबै। और एक बंधा के बनाउब सब्जी एकदम बढ़िया मस्त गरम गरम तीत तीत। और हाँ बहिनी, पकौड़िया छानब और वही लागे पुड़ियो छान लेब गरम गरम। और खाब बढ़िया मस्त, मजा आ जाए बहिनी, मजा। ता देख ली बहिनी, कौनो देखत तो ना रही हर बार, तो फिर काट ली एक बंधा और। यही दिया तो केहू ना देखात बा। आ यहू अरिया केहू ना देखात बा हो बहिनी। तब एक बंधा और काट ली हाली से। बहुत सुंदर सुंदर बंधा बा बहिनी। अहे बहिनी, दुई बंधा तो काट ली हूँ। आ हमरे बंधवा देखे बड़ी लालच लागत बा। आ मना कहत बा कि एक बंधा और काट ली। आ हाँ बहिनी, एक बंधक पकौड़ी बनाई लियब, आ एक बंधक बनाई लियब सब्जी, आ एक बंधा और काट ली, आ एका बिहान बनाउब, बिहान। आ हाँ बहिनी, आज आई नहीं तो ढेर के ले जाई, आ के रोज रोज चोरी करे जाए। ला देख ली, आरी बगल कहूँ केहू आवत तो नहीं ना, तो वही लागे काटी, एक ठी और काट ली। आ यही वरिया तो केहू ना देखात बाय हो बहिनी। अहे बहिनी हे, उ कवन मेहरारू आय देखाती बाय। आ यही वरिया का आवती बाय, जानव राम लुटावन के पतोहिया आय। अब का हुए बहिनी, बहुत चुगलही मेहरारू बाय राम लुटावन के पतोहिया। अब अगर हमें कहूँ देख लीस खेतवा में मोटका जिज्जी के, तो राम देखाती है बहिनी, तुरंत ही जाए के चुगली करे हमार। माय चुगलही मेहरारू बाय। अहो, उ तो गायब हो गए हो बहिनी। उ तो घूम के वही बगिया करिया, अचानक बगिया में जाती बाय हो बहिनी। अब भले बा बहिनी, घूमी के बगिया करिया, नहीं तो माय दुष्ट मेहरारू बाय, तुरंत जाए चुगली कर दियत, भले चली गए। भला बहिनी जल्दी से बंधा और काट ली, अब भागी जल्दी से, नहीं तो मोटकी आए के फाटी पड़े तब तो और गति हुए। ई बढ़िया बंधा बाय हो बहिनी, एकदम ठसा ठस बंधा बाय। कवन आय रे? कवन आय? कवन आय हमरे खेतवा में? रुकी रहा चोट्टिनियो, रुकी रहा, अउतिन है अब्बे हम, अउतिन है। परकी यहाँ चोट्टिनियो, परकी यहाँ। रोजे हमरे खेते मा से बंधा चोरा चोरा लेके जाती। रुकी रहा, आज हम तोहका पकड़ी लियब रंगे हाथ। अरे मोरी माई हो, अब का हुए हो बहिनी, अब का हुए? मोटकी तब आई गए, अब का हुए बहिनी? रुकी रहा, अउतिन है, भागिब ना, नाहीं खदियर के मारब हम, खदियर के। आ का बताई बहिनी, अब मोटका देख लइहैं, तब तो हमार बड़ी बेइज्जती करिहैं, गाँव मा बड़ी बेइज्जती करिहैं, जाए के सबसे बताई दइहैं। अब काव करी बहिनी, अब हम काव करबे करी, गलतिया तो हमरे हुए। हम तो अबहीं के बड़ा बहकत रहे हैं कि मोटकी के मार दियब, मोटकी के देख लियब, मोटकी हमार कुछ ना कइ पाए, लेकिन नाही बहिनी, मोटकी से हम ना लागब। एक दाईं लागी रहे हैं मोटकी से, मोटकी उठाए के हमका पटकी देहे रही बहिनी, पटकी देहे रही। अब दोबारा वसे लागे के हिम्मत नाई ना हमरे बहिनी। अब काव करी, अब तो हमरे बड़ी डर लागत बा, अब हमार बड़ी बेइज्जती हुए। अब काव बताई बहिनी। रुकी रहा छोटकिनियो, अउतिन हई हम, अउतिन हई। भागिउ ना, भागे के कोशिश ना किहू, भागबू ना तो फिर छोड़ दिहबे दो चार बात सुनाई के, लेकिन भागबू तो खदियर खदियर मारब, खदियर खदियर। काव करे, अब हम काव करी बहिनी, काव करी हम? का रे दखिनाही, तई हो? तई काव करत है रे दखिनाही, हमरे खेतवा में बैठ के? कुछो ना है मोटका जिज्जी। का रे दखिनाही, ई बंधवा तहिन काटे है? बोलती काहे ना दखिनाही? ई हमरे खेतवा में के बंधवा तहिन काट के धरे है? हाँ मोटका जिज्जी, हमहिन काटे हैं। बहुत जोर हमार पकौड़ी खाए के मन कहत रहा है, तो काव करी, हम कहे ला मोटका जिज्जी के में से काट ली दुई बंधा। हाँ हाँ, काहे ना काट लेबू मोटका जिज्जी के में से, काहे ना काट लेबू? काहे से तुहिन आए के बोए बैठा है यहाँ, खाद पानी तुहिन दिया थियू, तुहिन सींचत पाता थियू। मोटका जिज्जी गुस्सा है ना, और जतने के होए बंधवा, वतना अपन पैसा ले लिहू। काव करी, पकौड़िया खाए के मना कहत रहा है, आ यही के मारा काटे हुए, नाही तो काव करे हम चोरी करी ताई के। आ कहे ला लेके चली बनाई ली, आ मोटका जिज्जी के ताई अपन भेजाई दिया एक कटोरा पकौड़िया। फुरे रे दखिनाही, फुरे ते हमरी ताई पकौड़िया भेजवैया रहे। हाँ जिज्जी, अब बनाई तो गरम गरम भेजवाई तोहरी ताई। अरे कौनो बात नाई ना दखिनहा, कौनो बात नाई ना। दुई बंधा काट लियो तो का भा, दुई बंधा और काट लिया हो दखिनहा बहिनी। दुई बंधा और काट लिया, आ लइके जा बढ़िया मस्त गरमे गरम पकौड़ी छाना, आ हमरे ताई भेजवाई दियो। आ साथे साथे तितकी वाली चटनियो भेजवाई दियो, तीखी वाली, एकदम तीखी तीखी। हाँ हाँ, काहे ना हमर का जिज्जी, जरूर भेजवाउब, जरूर भेजवाउब हमर का जिज्जी, काहे ना। हाँ तो ले ले बहिनी बंधवा, ले ले, आ चल जल्दी बनाओ। अब्बे हम अउबे करब तेरे घरा, पहुँचावे उचावे के दिक्कत ना करे, अब्बे हम आवत है, लेके चला बनावा तू पहले। हाँ हाँ मोटका जिज्जी, आयु आयु, जरूर आयु, तोहरी ताई हम धरे रहब। हमें ज्यादा देर नाहीं लागत बनावे में, आ लेके चलत ही बंधा, फट से काटब, आ फट से बनाउब, आ तू जल्दी से आवा मोटका जिज्जी हमरे घरे। हाँ बहिनी, आवत है हम, चला बनावा जल्दी से। हाँ तो दर्शक लोग, वीडियो अगर नीक लाग होए तो वीडियो का लाइक जरूर कर दे जाया। और हाँ दर्शक लोग, अगर आप सब हमरे चैनल पे अभी नया होइए तो फिर हमरे चैनल का जल्दी से जल्दी सब्सक्राइब करिए और साथ ही साथ घंटी भी बजा दी, ताकि हमार जैसे नई वीडियो बने उ तुरंत आप सबके पास पहुँचे और आप सब ऐसे ही डेली मस्त मटका कार्टून कॉमेडी वीडियो देखें और मजा लेत रहें। और हाँ भैया लोग, वीडियो का ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदार के लगे शेयर करत जा, ताकि उन्हों सब ऐसे ही मस्त मटका कार्टून कॉमेडी वीडियो देखें और मजा लें। हाँ तो दर्शक लोग, आज के वीडियो बस इतना। अब अगले दिन अगले वीडियो में फिर से मिला जाए, तब तक के लिए आप सबका नमस्कार।